तो बहिनी, हमार नहीं, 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 माफ कर दे। देखत, बतावत है ना, देखी के के लड़के बा। तोरे पर विश्वास कर दे दे, तू बड़ी घात मेहरारू, छोड़ा, छोड़ा पहले, छोड़ा। अरे, हमार लड़किया देखत हऊ, रोवत बा। ऐसन करा, ई लड़किया पकड़ा, दुई टुकड़ा कइ के खिए के दे दे, खिए के। तनी अपने माई के फोन लगाई, हमार माई कहाँ बाइन, चली दुर्गा पूजा देखे। हेलो। हेलो। माई। हाँ बिटिया। कहाँ बाटू? अरे बिटिया, घरे हई। चला चली दुर्गा पूजा देखे, हम आवत हई। चला बिटिया, चलब काहे न, चला। कहाँ मिलबू? चला आवा, वहीं कुत्तूपुर मिल जाए। चला ठीक बा, तब तैयार वैयार होत हई, तब हम आवत हई, तब निकला तोहूँ। ठीक है बिटिया, आवा। चला ठीक बा। ठीक है, आवा। चला भैया, चली दुर्गा पूजा देखे, तोहार नानी आवत हई। आवा, चला चलिए। चला भैया, चली दुर्गा पूजा देखे, नानी आए हैं, चला देख के आवा जाए घूम के। चला, जौने ओरी बियाह भा बाटे, रोडवो ना, ना गाड़िए घोड़ा सही चलत बा। चला चली, पैदले चले के बा लड़किया लइके घामे घामे। चला। का बहिनी, कहाँ जात हऊ? अरे बहिन, जात रहे बाजारे तनी, हमार माई ओइया है, वहीं जात रहे। अच्छा, चला बहिन, हमहू चलत हई तनी। चला बहिन, चला। चलत हई, संघे अगोरत रहे। चला, चलिए। चला, चला, चला बहिनी, होई तनी छाँह लेत जाई तनी, छाँवा चलबू? चला बहिनी, बड़ा घाम बा, चला। चला, चला, छाँह तब चल। आओ, बैठा छाँहे। बैठा, बैठा। बैठा बहिनी। को बहिन, तोहार घरा कहाँ है? हमार घरा बहिन मिल्कोपुर हउवे। मिल्कोपुर में कहाँ परत है? यही रस्ता में बाटे, यही रस्ता में परत है। अच्छा, रस्तों में परत है? हाँ, रस्ता में बाटे। तोरे घरा के के है? हम है, ये हमार ननका है ना, हमरे उन बाहरे हन। बाहर हैं? हाँ, घरे ना रहते। अच्छा, चला तब काम बनी आई। चला। कहो बहिनी, लड़कियो केतना नीक बा। हाँ बहिनी, हे बायन। हाँ? आ भैया, आओ, ले ली तोहे, आओ। जा खिलाए ले भैया। खिलाए ले भैया तोहे। आवा। बहिनी, तनी से हमार लड़कियो देखत रहा, हम आवत है। जा बहिनी, जा। जा। अब मेहररुआ त गए, अब चलत हई हम लड़किया लेके, भैया गोल होइ गया बे। जात हई लेके हम, जात हई। अरे, मेहररुआ कहाँ गइन? हमार लड़िकवो लइके कहाँ गइन? बहिन, ए बहिन। जल्दी जल्दी लेके भाग चली भैया, नहीं त केहू देखी त काम बिगड़ जाई। अब हमार काम होइ गया, हम लेके चलत हई लड़के। ए बहिन, भैया रे, ए ननका कहाँ है? बहिन, ए बहिन, भैया रे, ए, अरे मोरी माई, भैया रे, ए भैया, ए बहिन, हम कहाँ लग जाब घर, हमार भैया कहाँ गए? भैया रे, ए लाला, कहाँ गया? भैया हो, कहाँ लग जाए हम? का बा बहिनी, कैसन तू रोवत हऊ? अरे बहिनी, लड़िका लेके जात रहे बाजार, दुर्गा पूजा देखे के, मेहरारू मिली, मार लड़िकवा लेके भाग। अरे बहिनी, लड़िकवा लेके मेहरारू के बतिया के पता न कौनी ओर चली गई भैया, मार लड़िका का करी? कोहो बहिनी, एतना हल्ला भा बा, त का तू अकेले लड़िका लेके जात रहू दुर्गा पूजा देखे? अरे बहिनी, माई आ रही न, हम बोलावे लागी न, हम कहे चली देखे आई, वही मिलबे करिए। तब कोहो बहिनी, घरे केहू जानत ओनत हऊ कि नाई? हमार बेटा उहे रहे, मरे वन बाहर हन, यहाँ ना हन बहिनी। तब बहिनी, अब का करबू? उहे कैसे अब कैसे घरे जाबू त काऊ जे पूछे सब त काऊ बतैबू? उहे त ना समझ में आवत तो बहिनी, हमार भाई पता न कोहो बहिनी, कौनी ओर गई मेहररुआ, देखे रहू? मेहररुआ ही कहे। कैसन के बा मेहररुआ? हम चले गए दई के, हम कहे तनी देखत रहू। आवत है हम अपन। त मेहररुआ के चीन्हे उन्हे हऊ, कैसन के बा मेहररुआ? मोट के। कोहो बहिनी, कपड़ा उपड़ा कैसन पहिरे बा, कुछ ख्याल बा? लाल के साड़ी पहिरे बा। लाल के साड़ी पहिरे बा। कोहो बहिनी, तब का करी? चली तोहार कुछ मदद करी। चला हेरवा दे बहिनी, काम। चला, अच्छा देखत। कैसे तोहार लड़कवा चोरी होई, ये तोहरे तनिका ना समझ बा। अरे बहिनी, हम जात रहे, कहे सकी तनी द खेलाए ले, बड़ा नीक के तहार बेटउआ, हमार बेटउआ लाल के गंजी पहिरे, चॉकलेटी कलर चड्ढी पहिरे, गोर के हाव, नीक के पतील के बहिनी। अच्छा, कोहो बहिनी, आजकल एतना हल्ला भा बा, दुनिया एतना चतुर चालाक होइ गई बा, और तू कैसे बुड़बक बनी आऊ, हमरे ना समझ में आवत हौ। तब चला, हम चलत हई, तोहार कुछ मदद करब, जवन होइ सके हेरब। तब चला, हेर आए, अगर देखाई अइहैं, त आज उ मेहररुआ के छोड़ब न, नहीं त आज तोहार लड़के लइके गए। और बिहान केहू और पाए। अरे बहिनी, हम कही के जाने लड़किया उड़किया ना होए, दे दे नीक के कहत है तनी से खेलाए ले, हम आवत है त लेबे। चला बहिनी, हम थोड़ू जानत रहे, मान ले चली तुम्हें राहु न। अरे बहिनी, हे ये मेहररुआ बा। अरे मोरी माँ। ये बहिनी दा हो। अरे मोरी मार, मार लग जो। अरे नाहीं बहिनी, मार। अरे नाहीं बहिनी, तोहार ना। नाहीं बहिनी, हम दे दे। ना बहिनी, भैया। नाहीं बहिनी, दा। देखा तो बहिनी, मार लग। नाहीं, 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 मार। देखा तो बतावत है ना, देखी के के लड़की बा। तोरे पर विश्वास कर दे दे, तू बड़ी घात मेहरारू। छोड़ा, छोड़ा पहले, छोड़ा। अरे हमार लड़किया देखत हऊ रोवत बा। अरे नहीं, माई हो, हमार भैया दा, हमार भैया दा, हमार भैया देखत हऊ बहिनी, जबरी छीना तनी देख ला। जैसे अब केकर लड़का है, इस तरह कैसे अरे बहिनी, हमार हउआ, हम तो लेके गए रहे, देखत अरे नहीं बहिनी, काहे बड़ी नीक के, बड़ा नीक लड़कवा बाटे बहिनी। देखा बहिनी, नहीं बहिनी, चीन्हे ना होई है। नहीं बहिनी, हम तो खूब चीन्हे। नहीं बहिनी, मैं ना चीन्हे हैं। चुप रहा जा दोनों जने, चुप। ना। कहो बहिनी, अब दोनों जने अच्छा लड़ा जिन, ठीक? हम चलत है अब मुखियाइन के लगे लेके। चला बहिनी, ओ भैया, ये हाँ। चुप रहा, तूहू रोवत हऊ, अब एनहू रोवत हईन। अब ऐसे कैसे अब हम कही कि भैया तोहार बा, हमरे खुदे ना समझ में आवत बा। चला बहिनी, चला, चला, मुखियाइन के लगे चला। चला ठीक बा। जबरी मार लड़किया ले लिहिन। ठीक बा, लड़ू जिन एको। नहीं बहिनी, ना लड़ब, चला। चला, ठीक बा, फैसला करावा, चला। चला, चला। चला, जहाँ ले चलबू, तहाँ चलब, हमार बात। दोनों जनी चला, दोनों जनी के फैसला उहे मुखियाइन करिहे। चला बहिनी, चला। चला। केन करबा? आवा बहिनी, आवा, हल्दी, हल्दी चला। बैठा नदी गाड़ू, बैठा। चला। मुखियाइन, बैठे। बोला। इनकर सबका फैसला तनी दोनों जनी करे के हौ। का फैसला हो? फैसला इहे बा कि इन कहत हइन हमार लड़किया हौ, उन कहत हइन हमार लड़किया बा, इन कहत हइन हमार लड़किया चोरी होई है, हम जात रहे दुर्गा पूजा देखे। हाँ। अब इनका सबके इहे फैसला करा कि इनकर लड़किया हो, उनकर, हम तो कंफ्यूज होई के हई। अरे मुखियाइन, बड़ी चोट्टिन मेहररुआ बा। हाँ। हम जात रहे दुर्गा पूजा देखे, त हमसे कहिन, "बहिनी, चला छहाए ले।" हम कहे, "चला बहिन, अच्छा छहाए ले, जब कहते हो घाम लागत बा।" तब ऐसे बैठिन, कहाँ घर दुआर बा, बताए दे है। ओकर बाद कहत हन, "बहिनी, तोहार लड़को बड़ा नीक के हो।" हम कहे, "हाँ, नीक के बाइन बहिनी, है बाइन एक जने।" कहत हन, "दे तनी खेलाए ले।" हम दे दे है। हम तनी दे के बाहर, पिछवाड़ा वाली तनी चली गई, तने हमार लेके भाग गई, तनी चोट्टी है ना, दूसरे लड़के चोरा के लड़का वाली होत है, देख ले। अरे नाही मुखियाइन, मार सही फैसला करू हो, मार लड़किया ही ले लिया जबरी। देखा था हम लइका आवत रहे अपने घरे से। अरे बहिनी, मार लड़की। नाही बहिनी, मार। मार लड़की। मार दा, नाही, मार दा। काहे जबरी? मार दा, मार रोवत, मार दा, मार रोवत। तन्हने हल्ला जिन कर, हम फैसला करत हई। मुखियाइन, जल्दी फैसला करा, हमरे घरे केहू बा ना, हम अपन लड़के लेके जाई अपने घरे। यहाँ आवा हो, यहाँ आवा। हाँ मुखियाइन। हाँ मुखियाइन, ई बात तू ठीक कहा। जा, खी चाकू लेके आवा, जा। ठीक मुखियाइन, लेके आवा। जा। ए मुखियाइन, चकुआ का करबो? मुखियाइन, चकुआ का करी? कहीं मार मुड़ी उड़ी काटी त न का? चला, जवन होई तवन देखा जाई अब। ले मुखियाइन। इन्हने फैसला हम कइ देहे है। का फैसला करू मुखियाइन? ई कहत हो हमार लड़किया हउवे, उ कहत हो हमार लड़किया हउवे। तब ई चकुआ अब हम का करी? ऐसन करा, ई लड़किया पकड़ा, दुई टुकड़ा कइके खिए के दे दे, खिए के। ठीक हो मुखियाइन, जवन आपका फैसला। हाँ मुखियाइन, ई फैसला में मंजूर बा। आधा उन्हें दे दे, आधा हमें दे दे लड़किया। नहीं मुखियाइन, काटा उटा जिन, ला हमार लड़का ना उन्हें दे दे, काटा उटा जिन। यहाँ आवा हो। हाँ मुखियाइन, काटी का लड़कवा? नहीं काटा जिन, खाली ही मोटकी के 50 कोड़ा मारा। काहे मुखियाइन? ई तो कहत बा हमार लड़कवा, उ तो अपने मुँह कह सक हमार लड़किया ना बने। पागल भई है, उ अपन लड़किया केउ कटवाए? ठीक है मुखियाइन, अब वही समझे ले जावत है। हे मुखियाइन, हमार लड़कियो देवैबू? रुकी रहा, देवावत है तोहार लड़किया। अरे मुखियाइन, काहे मरवावत हउ? अरे मुखियाइन, मार लड़किया ना ले जा, लड़किया। जो अब लड़किया केहू भरोसे छोड़ी मत। ठीक बा मुखियाइन, गोड़ धरते, ठीक है मुखियाइन। जात बाई मुखियाइन।